भगवान, जैसा सकल सूरत तू हमें इतना नीक बनाए के दिया है, यका खातिर सारी उम्र हम तोहार शुक्रगुजार रहब। अब खाली एक निवेदन तुहसे है, जैसा जवन हमारी देहिया है, यका यही मेर सॉलिड और मजबूत बनाए रहे अगले 35-40 साल तक। जौने आपन तो आपन हइये है, पूरे इलाका के मेहररुआ हमें यही मेर मोहाए। बस खाली इतना इच्छा बची है, और कुछ नाहीं चाहित हम तुहसे। यका खरती जवन तू कहबो, पंडित, पुरोहित, ओझा, गुनिया जवन कुछ बताए देहैं, तवन हम करे तैयार बाटन। हाँ सारे, चाहे यही में हमार आधी संपदा बिकाई जाए, कुल तोहरे दीन तो हुए दयू, कुछ हम लइके थोड़ा पैदा भयन रहा। अब चलित बा गइयन का अपने वजन के बराबर चारा खवाइब। अब पंडित जी जतना जतना जोग टोटका बताए बाटे, मनफैला के आवे के पहिलन कुल निपटाए दियब। हाँ, नाहीं तो अलगे खरस्ता चालू कइ देई आए के बाद में। हेलो, कहो त्रिलोचन, मने वही खेतवा में बैठ के बाढ़त ह तू, हाँ? बतावो हम, ना, ना, हमें कुछ नाहीं सुने खाए। एक जून नाहीं खाबो तो मर नाहीं जाबो तू। इज्जत से दुई बोझ चरी काट के गौशाला पे लइ जाए गिराए दिहो। नाहीं गजोधर पांड़े के भिरकुटी टेढ़ होइ गए तो ठाढ़े भसम होइ जाबो तू। तू खाओ चाहे उछिन्न होइ जाओ, चरी गिराए के ओकरे बाद जाओ जहाँ जाए के होई। गौ माता, तू खूब हुल के चारा खाओ, जतना खाए पाओ, कहबो तो तुहे हम चारा से तौल दियाब, एकदम बराबर। बस खाली इतना आशीर्वाद हमरे खपड़ाई बनाए रहो कि हमार जुगाड़ यही मेर बरकरार रहे। जब तक जी तब तक ऐश करी सारे कहिया, मरे के बाद के देखा है। अब लगे हाथ जब मनफैलियो के कुछ इलाज निकाल देते हो तू। अरे रामो राम, तो तुहे हम घिउ गुड़ खवाइत रोजा दुइनो जून। ना ढेर कुछ कह पाओ तो सिंगिए धई के कुंच दियो, कम से कम ओकर जंगरा थोड़ा घटाए, जौने मारे पीटे ना हमें। बस एक बात का ध्यान राखियो, कहूँ अड़बंगिया न मारियो पीटियो का बेचारी का। हाथ गोड़ बरकरार रहे, टूटे फाटे ना। हाँ, नाहीं हमार अपने मेहरारू हुए, जब ओका कुछ होइ गए तो हम दानक मोहताज होइ जाब माता जी। अरे साँड़ बप्पा, तू कहाँ घूमत ह दादा? तुहैं के यहाँ कर राह बताए देस? हम खाली चारा दाना खवाइत है हमार बाप, हमें बख्श दियो, जाए दियो यहाँ से। तू रिसिहा काहे पर आओ भैया? एक बोझ धरा है सोझे, तू ले लियो, अकेले लेके चला जाओ बाबू, हमें छोड़ दियो बाबू, हमरे लड़के बच्चे हैं छोट छोट। कहो पंडित जी, मने तोहार हम खेत मेड़ जोत ले रहन कि घर फूंक दे रहन अद्ध बनाई का? हम तुमसे अपन देह मजबूत करे, बरकरार रहे के उपाय पूछन रहा, तू तो मरवाए डारे दादा। मने पुण्य धरी आज चली गए, हम केतु करम लायक नाहीं रह गए दादा। तुम्हें काव कह दे, कौने जन्म का दुश्मनी तू हमसे निकालो? हाँ, बताओ हमें। ऐसा हम इतना श्रेष्ठ मनई हन, गाँव में सबका मदद करी थे, तोहरा कहो दाई मदद के हन। बीसन बीघा हमार तू बटैया जोते हो, हमें मरवाए डरबे रहे हो तू, हैं? खेतवा बरिया हमरे कब्जा कैले बे रहे हो दादा। अरे नाहीं पांड़े बाबू, कहाँ से बतवात हो भैया? जैसे हम अपने लंग से उपराज के कुछो नाहीं बताइत केहू का, जवन कुछ बताइत है तवन लिखी पढ़ी बात बताइत है। साथे साथे हम यह कहन होई, जरूर कहन होई कि पालतू पशु का खवायो, ई बहल्ला का खवावे नाहीं कहन रहा। और जब तू बहल्ला खवावे गबो किहो रहा, तो अपन सुरक्षा व्यवस्था का ध्यान रखे रहा बाबू, कुछ लाठी डंडा ले लिया रहा। तब ओका कुल ध्यान तू राखेव नाहीं, तब एमहन हमार कौनो गलती नाहीं है, रत्ती भरे के। अब तू जमींदार हुआ गाँव का, तोहसे दुश्मनी कई के हम कहाँ तक जाए पाई भैया? यस है जवन भय तवन दुर्घटना मानो, एमहन हमार कौनो गलती नाहीं है। हम्मे बियड़ करे में लपटिया जाओ बाबू। बियड़ करब? मने हम तुम्हें बियड़ करब का लपटिया, जब तू हमही कहिया बियड़ कइ दियो। कुछ जानत हो सड़वक सिंहिया केतना गरार रही और कहाँ चली गए है? का कही, हम तो मने बैठ नाहीं पाइत है सोझे, ठाड़ो नाहीं हो पाइत है। पता नाहीं कै हड्डी हमार टूट है पंडित जी। अब हमें दयु दुनिया पर भरोसा नाहीं है, एकदम उठ गए हमार भरोसा। नहीं, नहीं पांड़े बाबू, यह मेर ना कहो। जैसा नाई समय सुकाल ठीक रहा तोहार, यही नाते यह मेर होइ गए है। और केहू कुछ तोरे साथे जान के नाई किहिस है भैया। ये महान विधाता के मर्जी रही कुल। विधाता उधाता कौनो मर्जी नाई रही। उ तो वह त्रिलोचन मौके पहुँच गए तो हमार जीव बच गए, नाई आज कागज पुर्जा पूर होइ गए होत हमार। ठीक है पंडित जी, जवन किहो तवन बहुत नीक किहो। अब तेका ई बताओ कि हम जवन सिंघिया खोस दिहिस है, वकर कौन इलाज करी? काहे से उ दर्द हमसे बर्दाश्त नाई होत बा कौनो मेर के। रे पांड़े बाबा, ए हथवा गोड़वा सम्हर है कि तुराई लिहौ कुल हो? हम जैसा सुनेन है खाना खात रहन वैसा छोड़ के भागा चला आएन है। ई कहाँ भैया, काहे? तू गौशालवा में का करे गए रहे? हद भय नहीं कहे, भैंस तू ससुरारी से पाए बाटे, मुहारे बान्ही है, वका चारा दाना खवाए लीन करो, भाई बहुत है, गौशालवा में का करे चला गयो तू? ये नहीं पंडित जी लागे काका, इनसे हम दाय उपाय पूछन ना तो ये कहिन कि अपने वजन के बराबर हरियर चारा ले जाओ, गायन का खवाओ। ये नहीं एक बात ही माई गहन काका, का बताई का दुर्गति हमार केस है। जैसा जान पड़े कि वका सारे सड़वा का केउ सिखाए पढ़ाए पठाए हुए। जवन मेर मारिस है हमें गहराए के वही मैया रगड़ डारिस धाई के वही भुइयां मा। तो गजब के बौरहपन वाली बात करत हो पांड़े जी। जैसे हम एक बात का जवाब दियो कि तोहरे कवन चीज घटा बाय भैया? जगह जमीन 300-400 बीघा है, धन दौलत जितना चाही दयु उतना देहे हैं, घर दुआर सब बरकरार बाय, जितना सुन्नर के मेहरारू पाई गए बाट्यो, लड़कियो बच्चे तमाम हैं। अब कवन उम्मीद लइका तू पंडित जी के लगे गए रहो भाई? काव चाहत रहो, हैं? बताओ एका हम्मे कि मने कवन चीज पावे खातिर तू गाय के चारा खवावे गए रहा भैया? वका हमसे सुनो तू चिरौंजी बाबू, जैसे पांड़े जी हमसे कहिन कि हमार देह दशा कुल एकदम बरकरार बाय, ठीक ठाक है, 40 के अवस्था पहुँच गए बाटेन, जंगरौ ताकत खूब अलेले बाय देहिया मा, मजबूत है कद काठी। तो पंडित जी कुछ यस उपाय करो कि जौने ई देहिया हमार 35-40 साल तक और बरकरार रहे और हम खूब ऐश करी। तो भाई जवन दाय उपाय रहा वह हमन बताए दिहन। एमहन हमार कौनो गलती नाहीं। जैसे हमसे जब जजमान पूछिहैं तो हम तो जवाब देबे करब। वह जान के हम एनहु बताए दिहन ना। अब हम का जानी कि इनके जीव का काल होइ जाई। अब जब ये गबई किहिन ना चारा दारा खवावे, तो अपन सुरक्षा व्यवस्था साथे लेके जाए रहा, लाठी डंडा ले लेते, इनके बंदूकियो बाय, वह टांगे जाते। अब कुछ सुरक्षा देखे नाहीं आपन, तो वहन हमार कौनो दोष है वह नाहीं भैया। मने वहीं एकरे बदियो तू 35-40 साल तक बरकरार रहा चाहत हो? हद है पांड़े जी, हद है। 42-43 साल के होइ गयो, 75 साल तक तू यही कुल करम लाग रहबो। अब जब भैया लाग रहबो तो ये कुल होई, एका झेलो, मन केहू का करे। ना चिरौंजी लाल, पांड़े जी के चोट ज्यादे लाग है। प्रधानो बतावत रहे, त्रिलोचनो बतावत रहे कि पांड़े जी का बहुत रगड़िस है उ सड़वा। तब यमहन हम एक चीज जाना चाहित है कि जैसा जतना दाय उपाय होत है हिंदू सनातन धर्म के अंदर, उ शादीशुदा आदमी है तो पति पत्नी साथे उपाय करत हैं। तो मनफैला का काहे ना लेके गयो तू, हाँ? जैसे एक से भला दुई होत है, अगर मलकिनियो का अपने लेके गए होते तो का पता तोहार बचत होइ जात। ना कुछ कर पौती तो कम से कम केहू के बलाइन लेती तत्काल। वह यह मेर काहे किहो तू? जब तुहां कुल करे रहा, जैसे गाय चारा खवावे रहा या जवन कुछ उपाय पंडित जी बताइन रहा, वका दुओ परानी साथन तो करबो गांठ जोड़ के कि अलगट्टे से तू आपन उपाय करे लगबो। कहो पंडित जी, तू ई बतिया नाहीं बतावे रहा पांड़े जी का, हैं? ऐसा पंडित तू पुरोहित हुआ, पूरी बात बतावे के चाही कि नाहीं बतावे के चाही तुहैं? अरे नाहीं चिरौंजी बाबू, कहाँ से बतवात हो? समनवे बाटे कहूँ आड़े वाले तक बात कही, थोड़ा हुए पूछ लियो। हम इनसे कई दफा कहन है, बल्कि ई बतिया तो हम जोर दे के कहन रहा कि अपने मलकिन का सथवा ले लिहो, तबे उपाय किहो। बल्कि हियाँ तक कहन रहा कि जब तुहैं दाय उपाय करे के होई तो हमें जानकारी दे दियो, हम चला आइब, संकल्प कराए दियब। हम तो अबहू तक यह जानी थे कि ये दुयो परानी सथवे रहे। एकर माने पांड़े जी तोहरे मन मा कुछ पाप रहा, कुछ न कुछ और बात चलत रही। ई बात चाहे तू मानो चाहे न मानो, अगर यह मेर न होत तो तू अपने मलकिन का साथे लेके काहे न जातो, हाँ? बताओ हमें का, जैसे पूजा पत्रिका हिंदू धर्म में पति पत्नी साथन करत हैं, गांठ वांठ जोड़ के सारा काम क्रियाकलाप कइ जात है, तब तू अकेले काहे चढ़ धायो भाई, हाँ? बताओ एका हमें, अरे बोलबो हद भय नहीं का? अरे अब काका का कह दिया, जैसे हम सोचन कि जब मनफैला का बतावे में बाझब तब 75 ठो सवाल करिहैं, तमाम खोद विन्यास करिहैं, पंडित जी से मिलिहैं, कुल बात पता करिहैं, तह तक जइहैं, तब पूजा पत्रिका करिहैं। यही नाते जब वो नैहरे गई तो हम कहन लाओ अब निपटाई लेई सारा काम क्रिया, जौने उनके आवे के पहिले सब पूर होइ जाए। अब हम का जानी बम, का जानी, कुछ समझ में नाहीं आवत है। काका हो, जवन कुछ भय तवन होइ चुका है, अब तो कुछ बदल न मिली। यका बात यहीं कर दियो खतम। अब हो सके तो डॉक्टर वाक्टर बुलाए दियो, सड़वा सींग खोस दिहिस है, वहाँ दो चार ठो टाका टोकी लगाए दे, हमरे बड़ा दर्द है काका। हाँ, मने दर्द तो होबे करी, उहे मरकहवा रहा करिकी अखिया वाला, उ बहुत खतरनाक है सार। अब ओकर सिंगिया देखत तो कस गरार कहे गोल के, उ बझाए लिहिस होई तब खप अलेले पटकिस घेराइस होई तुहैं। अब यस है पांड़े जी, यह घरे न ठिकाई। हमार कहा मानो तो गाड़ी बुलाओ और बैठ के चलो अस्पताले, वहीं सियाए उआए लेओ अपन आराम से। नाहीं बहुत ज्यादा दिन तक तुहैं तकलीफ देई ई चीज। लेकिन एक बात हम कहा पांड़े जी, चाहे तू बुरा मानो चाहे भला, भैया मेहरारू मेहरारुए होत है। जब तू ओका वेद मंत्र के साथ पूरा आगी का चक्कर काट के लइके आयो, तब वही के हिसाब से कुछ काम करे के चाही। ई हम नाई कहित कि मने 100 के 100 वही कहे चलो, लेकिन पूजा पत्रिका, घर दुआर, लड़के बच्चे, खेत बारी, धन संपदा, यका कुल मेहरारू से डिस्कस कई के करे के चाही। वो चाहे केतना खैतड़ होए, लेकिन अब तू नाई मान्यो भाई, नाई ध्यान दिहो यह चीज का। अब मेहरारू का तू कुछ गनता ही नाई हो, तब ये कुल भाई तैयार रहो। यमहन केहू कौनो गलती नाई है, सगरो गलती तोहरे है। बाय काका, तू पूरी बात जान नाई पायो भाई, हमसे सुनो, हम वहीं मौजूद रहन, हम ही चरियवा काट के लइके गयन रहा। या गइयन का चारा खवावत रहे और साथन साथे वनसे बिनती मातरव करत रहे, कहत रहे कि मनफैला काकी का मारि दियो तू, हाथ गोड़ न तूरव, सिंगिया कुँच दियो वनके जाए के, जौने वनका जंगरा कुछ कम धरे, हमें मार पीट न पावे। यह कुल बतुआ में एकदम यह गच्च रहे, ध्यान देबे न किहिन कि मरकहवा सड़वा पीछा में पहुँच गए है। बधई का यन्हे धौंच दिहिस खूब नीक के, उ तो कहा हम बल्लम लेहे रहन तो बच गए, ना आज इनका काम 35 होइ गए रहा। तब तब जवन कुछ भय तवन बहुत नीक भय। जब पाप धई के मन मा पूजा करे जाओ, तो भगवान ओका फलित नाई होए देते, ओकर दंड मिलत है, बराबर मिलत है, जैसे तुम्हें मिला है। अब बताओ, चारा खवाए के तू गाइन से मेहरारू मारे कहत रहे, अब भगवान सुन लिहिन तत्काल है। अरे तो अब गलती तो होइन गयो, का खरती का करी हम? तोरे सब हमें दे दियो माफी। अब कौनो मेर हो सके तो हमें यहाँ से अस्पताल पहुँचा दियो, नहीं हमें तो जमराज देख परत बाटे ठाड़े। अब एक काम और किहो, हमरे मेहरारू का न थाह लागे कौनो मेर के, नहीं तो हमार काम खतम समझो आजु ही। अरे मनफैला का तो हम पहिले न फोन कर चुका हन पांड़े जी, वह अउतै होइहैं, ताजुन में पहुँचै वाली हुआँ। अब उ जवन कुछ होई तवन हुआ करी। त्रिलोचन भैया, तै गाड़ी स्टार्ट कइके ले आओ, पांड़े जी का लइके चला जाए अस्पताल, कुछ इनका दवाई दरमत होए पहिले, बाकी बात बाद में होई।